भाई साहब, सब्जी कैसे दे रहे हो? कैसे लोगे तुम बताओ, वैसे ही दे देंगे। बैगन क्या रेट दे रहे हो भाई? अरे, तुम्हारी मर्जी, जो रेट मांगोगी वही रेट दे देंगे हम। ले लो भैया टमाटर, गोभी, सूरन, परवल, पटर, हरी मिर्च, धनिया ले लो। अरे ले जाओ भैया, हमसे सस्ता कोई न दी हो। ले जाओ धनिया मरचा, घरे के खर्चा अपनो खाओ, अपने पड़ोसियों को खिलाओ। अरे भाई साहब, क्या बेच रहे हो? तुमको थोड़ा सा भी नहीं दिख रहा है कि हम सब्जी बेच रहे हैं? अरे मैं तो सोची क्रीम पाउडर, फेयर लवली बेच रहे हो। निकल जाओ, सुबह सुबह पता ना कहाँ से आ गई, तू बोहनी बट्टा सब खराब करा देगी। अरे ठीक है भाई साहब, आप गुस्सा न करिए, आप इतना जोर जोर से चिल्ला रहे थे, मैं सोची फेयर लवली बेच रहे हैं, इसीलिए मैं चली आई। गुस्सा न करिए, मैं जा रही हूँ। ऐसे ऐसे लोग आ जाते हैं। ले लो भैया टमाटर, धनिया। सब्जी वाले भैया, क्या बेच रहे हो? का लोगे लाला तुम? अरे गधड़िया भाई, हरी मिर्च है क्या? नहीं भाई लाला, हरी मिर्च तो नहीं है। तब क्या बेच रहे हो ये सब, जब तेरे दुकान पे कुछ है ही नहीं? होश से बोल, तुझे बता रहा हूँ मैं। सुबह सुबह वैसे ही मेरा दिमाग सटक गया है। नहीं बोलूंगा, मैं तो बोलूंगा। बोलो, क्या कर लोगे तुम? तेरी नाक फोड़ दूंगा, मैं बता रहा हूँ। पहले तू फोड़ के दिखा, तब मैं बताता हूँ क्या कर लूंगा। भाई साहब, सब्जी कैसे दे रहे हो? कैसे लोगे तुम बताओ, वैसे ही दे देंगे। बैगन क्या रेट दे रहे हो भाई? अरे, तुम्हारी मर्जी, जो रेट मांगोगी वही रेट दे देंगे हम। ये तो तुम्हारी ही दुकान है। ऐसे क्या बोल रहे हो? ऐसे लगता है जना फ्री में दे दोगे। अरे, हम फ्री में दे देंगे, पहले मांग तो लो। मैं बोल रहा हूँ गदरिया चाची से तू ठीक से बात कर, नहीं तो तेरा दुकान मैं बंद करा दूंगा यहाँ से। अरे, ऐसे देखते ही रहोगे कि सब्जी का रेट भी बताओगे? अरे, पूछोगे कि ऐसे ही बता देंगे हम तुमको? अच्छा, ये बताओ कि ये टमाटर कैसे दिए? अरे, 5 रुपए किलो बेचे हैं, तुमको तो 2 ही रुपए किलो दे देंगे। सही रेट लगा, तब हम लोग लेंगे तेरी दुकान से। अरे ओ भाई साहब, पहले जाओ पूरी मार्केट टहर के आओ, तब हम सही रेट लगाएंगे। मैं नहीं जा रहा, बताओ क्या करोगे? अरे तू चला जा, मैं सब्जी लेकर आ रही हूँ। चाची, तू बोल रही हो तभी मैं चला जाता हूँ, वरना मैं आज इसको देख ही लेता। हाँ हाँ, तुम जाओ, मैं सब्जी लेकर आती हूँ। लो, मैंने उसको अब भेज दिया, बताओ क्या रेट लगाओगे? अरे, हम क्या लगाएंगे? तुमको जो कुछ चाहिए भर ले जाओ, ये तो तुम्हारा ही दुकान है। इतनी मेहरबानी काहे कर रहे हो मेरे ऊपर? अरे मेहरबानी का, अपना नंबर दे दो बस। अरे भाई साहब, सठिया गए हो क्या एकदम से? कर रही हो तुम अब उल्टी सीधी बातें, जो ले लो सो ले लो। अरे आओ, निकलो बाहर, तब तो दें हम नंबर तुमको अपना। अरे आ गए हम बाहर, अब फटाफट दे दो अपना नंबर। गाल के ऊपर लिखूंगी नंबर तेरे। ले, तुझे नंबर चाहिए? अरे आंटी जी, छोड़ दीजिए, अब नंबर नहीं चाहिए हमको। अरे नहीं नहीं, रुको, लिखने दो ढंग से नंबर। अरे भैया लोग, वीडियो अच्छी लगी हो तो लाइक, कमेंट और शेयर करिए। अरे रोते ही रहोगे कि कुछ बोलोगे भी? अगर भैया नए हो तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लेना और घंटी वाले बटन को दबा देना, ताकि नई आने वाली वीडियो आप तक जरूर पहुंचे। धन्यवाद।